हे जी, ननद रानी के तो जैसन घर दुआर परिवार हेरा जात रहा, उही हिसाब से माता रानी मिलाए दिहे हैं। अब शादी उदी का दिन ठिकाना भी पड़ि गा बाटे, तय तमाम होई गा बा। तो अब खर्चा बर्चा कैसे का होई, का नाई होई, कुछ सोचे विचारे कि नाई तीनों भाई? का बताई मलकिन, बड़ा कुल टेंशन बाटे। इतना बड़ मनई घरे शादी होत बा, भले उनके लोग कुछ नाई मांग जांच किए हैं, लेकिन उनके सबके हैसियत के हिसाब से अपने लोग के तो कुछ ना देही के पड़ी और करही के पड़ी। और ना दियो लियो तो जौन बराती सराती आई हैं और अपने बहिन के जौन देवे लियो के रही, उ तो करही के पड़ी। तब्बो भैया, कितना खर्चा आई शादी में बहिनिया का है? ए भैया, नाही ढेर तो 15 लाख तो खर्चा होबे करी। अब बहिन के कुल सर सामान देवे के पड़ी, बेड से लेके फ्रिज कूलर तक, और थोड़ा काने वाने में की उघारे थोड़ी ना भेज दिया जाई। काने में की रही, अंगूठी रही, पायल रही, यारो से तो कुछ सर सामान पहिनाई विदा करे के पड़ी कि नहीं? हाँ भैया, अब इतना तो करही के पड़ी अपने लोग का है। अब कैसे होई दियर बबुआ लोग? भौजी, अब इतना पैसा तो अपने धरा नाई बा कि खर्चा करो। सोचत हई ना कि लोन ले लियई। और हमरे दोनों भाई तो अच्छा खासा पोस्ट पे हइया है, हर महीना अपन भरा करब दोनों भाई। और भैया के रह जाई तो अपन घर के खर्चा बर्चा निकाल लिहैं। हमरे दोनों भाई लोन के पैसा भर देब हर महीना। 15 लाख के लोन निकाल लिया भाई, बहिनी के शादी की बढ़िया से हो जाई धूमधाम से। हाय ये दैया रे दैया, माता जी, सुनत बाटी ललका जीजी, अपने दोनों जन का मर्दवे पगलाइ गए बाटिन पगलाए। बताओ, 15 लाख का लोन निकारत हइन, दोनों जनी खाली भरिहैं। बड़े जन का कहथिन कि तू खर्चा संभारो। अरे कितना खर्चा लागी घर में, हैं? सारा कमाई ना ई कुल लोन में भरत बीत जाई बीत। सुनत हई हो दखिनहा, लेकिन ई तीनों मर्दन के आगे ना अपने लोग का कहाँ चले वाला बाटे। अरे भैया लोग का जौन पुजारी हुआ दोनों भाई, जौन भैया कहिए तौने हाँ हाँ भरत हिन, अपने बारे में नाई सोचत हिन, अपने लड़का बच्चन के बारे में। ई करेठी बहिन के ऊपर ना सारा पैसा लागत है, लुटाए दिहे लुटाए, जिंदगी भर कमाए कमाए के लोन भरिहे। का कहते छोटकना, निकाल ली था ना लोन 15 लाख का, हम तू भर देवा जाई। हाँ भैया, हम तो कुल में राजी है, आप लोग के जौन सही लागे, करो। हाँ हाँ, नदी गाड़ू, तू तो राजी रहबे करबाओ। ठीक है ना भैया, तब निकाल ली था लोन हम दोनों जने मिलकर भाई। हाँ भैया, अब कुछ ना कुछ तो करही के पड़ी और कोनो रास्ता देखाते ना आई बाय। अब तोरे दोनों जने कमाए कमाए भरेओ और रह जाई घर के खर्चा बर्चा के तो ओका हम थाम लिया बाय। हाँ, खेती बाड़ी कई के जौन भी निकली तो घर खर्चा निकली। हाँ तो ठीक है भैया, बिहान हम कुल पता करी था कैसन का होई का नहीं, कुल अपन लोन निकल जाई। ठीक है। अरे मैया रे मैया, हमरे शादी के तैयारी होत बाटे, हमरे बड़ा लाज लागत है। हाँ देवर बबुआ, अब अच्छे से शादी बियाह होई के ननद रानी अपने घरे दुआरे चली जाए, हंसी खुशी से रहे बस, और अपने लोग के का चाही, है कि नहीं? हाँ भौजी, सही कहत हू। मटकना बड़ी होशियार बाटी। हमरे मर्दन के ऊपर ना और नौकरिन के ऊपर और पैसा के ऊपर हमेशा नजर गड़ाए रहत ही। अपने मर्दा के ना इतना खर्चा नाई करवावती। देखो, 15 लाख का लोन निकलवावत बाटी और भार बनी हमरे दोनों जन के मर्द। अब इनके मर्द थोड़े फाड़े में निकल जइहैं। ए ललका जीजी, ऐसे अगर चलत रही ना ई घर में, तो अपने लोग के हाथे में कुछ आई वाई नाई। ई दोनों मर्दन का ना कान भर के ना समझावे के पड़ी, समझावे का। हाँ, वही कहत बाटे रे दखिनहिया, ई भैया के जौन पुजारी दोनों भाई हैं ना, इन्हें ना रावण बनावे के पड़ी, रावण। चल, चल दिमाग लगावा जा, कैसे करे के बाय। हाँ, हाँ, चलो हो ललका जीजी, यहाँ से हम चली जाए थे। तीनों भैया और भौजी बात करत ही शादी ब्याह के, ना रुके लायक बाटे। दूसरे दिन। अच्छा तो भैया चली था ऑफिस। अरे देवर बबुआ, टिफिनिया लेके नहीं जाबो, भुलाए जात हो। अरे भौजी, आपके रहत हमरे सब भूखे थोड़ी ना रहब, भुलाए जात तो लाइके ऑफिसियन दई जाबो। लियो देवर बबुआ, मने बचपन में से तोहरे लोग के पाल पोस के बड़ा किए है, तैसे भूखे छोड़ दिया बे? काहे नहीं ऑफिसियन लाइके दे जाब? कहूँ भी हमें आवे के पड़े तो जरूर आए देवे। लियो अभी लेके जाओ। बनवारी के घर इहे होए का? हाँ भैया, हम ही बनवारी होई। और इहे घर होए, का बात है? आप के हो? अच्छा, अच्छा, आप ही बनवारी हो। वो क्या है ना कि आपके नाम से 15 लाख का चेक आया है, तो वही देने आया हूँ, मैं कुरियर बॉय हूँ। 15 लाख का चेक हमरे नाम से? का रे भैया, अभिन कलिहे तो बोलत रहे कि 15 लाख का लोन ले लिया बे, ई कैसे इतने जल्दी चेक वक आई गए 15 लाख का? पास होई गए का लोन इतना जल्दी? अरे भैया, अभिन कोनो अप्लाई अप्लाई नहीं किए ही लोन वोन का, कोनो डॉक्यूमेंट नहीं अभिन कोनो जमा किए ही, कैसे लोन पास होई गए? अरे भाई साहब, ये लोन का पैसा नहीं है। लोन का पैसा नहीं हुए, तब कैसन पैसा हुआ भैया? बनवारी भैया, जो आपके पिताजी थे, वो आपके नाम से कुछ पैसा जमा किए थे, जो आज के टाइम पे डबल टिबल हो गया है। उनका मानना था कि आपने अपने दोनों भाई का जिंदगी सुधार दिया है और उन लोगों को पढ़ा लिखा के अच्छे पोस्ट पे कर दिया, लेकिन आपके पिताजी आपके लिए कुछ नहीं कर पाए, इसलिए आपके नाम से कुछ पैसा जमा किए थे कि आगे चल के आपके भविष्य में कभी काम आए। इसके लिए तो आज ये 15 लाख पूरा हो गया है, तो ये चेक है, आप जब भी चाहे तभी जाके चेक पास करा सकते हैं। 15 लाख रुपया ललका चेचे बुढ़ऊ जेठ जी के नाम पे जमा कइ के गा हइन। और हाँ बनवारी भैया जी, इस पे खाली बस आपका हक है और किसी का नहीं। ये लीजिए आपका चेक। हाँ, हाँ, लाओ भाई साहब। ठीक है, तो मैं चलता हूँ। अरे भैया, पिताजी कुल कब कइ दिन हमरे सब जानी नाहीं पाइन, लेकिन जौन भी किहिन ना, बहुत अच्छा किहिन। हाँ, हाँ, भैया, पिताजी जौन किहिन अच्छा ही किए हिन, लेकिन यमहा खाली हमार हक नाई, यमहा तीन हिस्सा लागी, तीन, हमरे तीनों भाई का है। अरे भैया, ई कैसन बात करत हो? कम किहो का हमन के लिए? हमन के पढ़ाई लिखाई के इतना बढ़िया पोस्ट पे कइ दिहो। आपका और पिताजी के हाथ रहा कि हमरे सब आज जौन भी कुछ है, आपके और पिताजी के बदौलत है। तो हमन के चक्कर में पिताजी आपका नाई पढ़ा पाइन, अच्छा पोस्ट पे नाई कर पाइन, तबे तो 15 लाख रुपया आपके नाम पे आया है, जमा किए रहिन कुछ। तो ये बाहर सिर्फ आपका हक बाटे, ना कि हमरे ई दोनों भाई के भी। हाँ भैया, ई पैसा पे खाली बस आपका हक बाटे, हमन के नाई, तो ई आप रखाओ। देखत बाटिउ ललका जिज्जी, दुनो भाई केतना देन दाता भए हइन। लक्ष्मी जी खुद चल के हमन के पास आवत बाटिन, लेकिन ई दुनो मर्दे न ठुकरावत बाटिन, ठुकरावत। का करी दखिनहा, हमरा कुछ समझ में नाई आवत बाटे, ई दुनो मर्दन के दिमाग में का चलत बाटे। भूसा भरा बाटे, भूसा, इनके सबके दिमागे नाई चलत है। ए देवर बबुआ, हम तो कहत रहन कि बहिनी के शादी के लिए जौन लोन वोन निकाले जात हयो, रहे दियो, ना निकारो। 15 लाख रुपया आई गए बाटे अपने घर में, तो उही के निकाल के ना शादी बियाह कइ लेवा जाई। का लोन सोन निकारबो, जिंदगी भर चलो भरो, पैसा भरो, ना भर पाओ तो उहो एक ठो टेंशन। अरे नाई, नाई भौजी, हमरे सब कहि दिया ना कि एमा केहू के उ नाई लागी, उ भैया के नाम से पैसा बा तो उ भैया के ही रही। शादी ब्याह के लोन निकाले के पैसा कहि के बा तो लोन निकरी, और भैया के पैसा पे ओमा में से 1 रुपया नहीं खर्चा होई। अरे भैया, हमार तोर का लाग बाटे, आय? बप्पा जमा किए रहिन, आखिर बहिनिये के तो शादी में तो खर्चा करे के कहा जात बा, तो रहे दो लोन वोन निकाले के, आखिर 15 लाख रुपया लोन निकारते हो और 15 लाख आई गए बा ना, तो काम चलाई लेवा जाए। अरे भैया, भाई भाई के हक नाई मारे के चाही। अब बाप हमार कुछ सोच समझ के आपके नाम से जमा किए हैं, तो हमरे कैसे ले सकित है? लोन निकाल के बहिन के शादी होइ जाई, बाद में धीरे धीरे भर जाई। उन्होंने खौलत बाटे टोपियहवा के ऊपर, हम नहीं ताऊ। हे भगवान, ऐसे हमरे घर परिवार के एकता बनाए रहो। ई राम लक्ष्मण और भरत के जोड़ी ना ऐसे ही बना रहे हमेशा। इनके तीनों जन में कभो भी खटास ना आवे। अरे भौजी, कब्बो नाई होई ऐसन कि हमरे भाई भाई में कब्बो खटास हुए। तो भौजी, हमरे सब चलित है, बहुत देर होत बा। हाँ भैया, चलो, अब एक महीना शादी रहि गए बाटे। हमहू और तोहार भैया और ननद रानी जाई मार्केट से, उनके थोड़ा बहुत खरीदारी उदारी चालू करी। हाँ भौजी, पैसा कौड़ी कम पड़ी तो बतायो, हमरे सब और ऑनलाइन कर दिया भाई। ठीक है, ठीक है। मलकिन, एका ले जाओ चेका, तब संभार के रख दियो, जब जरूरत पड़ी तब पैसा निकाल जाई। का निकाल के रखे हार भार। ठीक है। और जिनकी के बुलाई लो, चलो बाजारे जाए कहत रही तो चल, चलो लौटी आवा जाए। ठीक है। शाम के टाइम। चला भैया, ऑफिस से तो आई गवा का, मलकिन सब चाय गरम गरम मंगाई के पिया जा, तनी दिमाग ठौरिक हुए। हाँ भैया, सही कहत है। अरे सलोनी के मम्मी, सलोनी के मम्मी हो, आई गवा गा ऑफिस से, तनी एक एक कप चाय बनाई के ले आओ तो। ए मलकिन, कल्लू के माई। आई गए, आई गए, चकरा ना। ले आन चाय, सुरकाओ दोनों भाई। अरे सलोनी का मम्मी, काहे इतना गुस्से से लाल टमाटर भय बाटू? का बात है? पड़ोसी वड़ोसी से झगड़ा होइ गया का कल्लू का माई? भैया भौजी नाई देखातिन, अभिन तक आइन नाई का बजरिया से लौटि के? नाई, अभिन नाई आइन तार भैया भौजी लौटि के। गहिन उड़ावत हिन तो उड़इहे नाई दूसरे कमाई के। दोनों भाई के पहिले बाटिन कमाई, उड़ावत हिन अच्छे खूब। अरे मलकिन, ई का बोलत बाटू? मने हमन का कमाई पे हमार भैया ही तो खर्चा करथिन कि दूसर करत बाटे, और फालतू थोड़ी ना करथिन। बहिन के बियाह पड़ा बाटे तो खरीदारी तो करही के पड़ी। हाँ, हाँ, जेठी जी, काहे नहीं खरीदारी करे के पड़ी? लेकिन का हमरे ही सबके कुल गर्ज बाटे का? जेठ जी कमात हैं, ऐसन तो बा नहीं कि निठल्ला हैं, कमाते नहीं हैं, खेती बाड़ी कइके गल्ला सल्ला बेचत हैं, उ कुल पैसवा कहाँ जात बाटे? हैं? कबो निकलती नहीं, जब आन वक्त पे काम पड़ी ना, तब्बे निकलिहैं जेठ जी। हाँ, खर्चा कहूँ करती नहीं, तोहरे दोनों जन के कमाई से घर खर्चा कुल चलत बाटे। बोलाई गए है का रे कल्लू क माई, तोर दिमाग ठहरूक बा कि नहीं? का बोलत बाटे, समझ में आवत बा तोरे कुछ? ए देवर बबुआ, तोहरे लोग के कुछ समझ में नाई आवत बाटे, लेकिन हमन के ना खूब अच्छे से समझ में आवत बाटे, जाने। लोन निकारत बाटे बहिन के चक्कर में 15 लाख रुपया, जिंदगी भर भरे लोन, लोन भरे। हाँ, तोहरे सबके तो लड़के बच्चे मेहरारू थोड़ी ना हईन। भैया भौजी, वह भैया भौजी देखाथिन, इनके सबके मेहरारू लड़के नाई, अपने मेहरारू लड़कन के बारे में नाई सोचिहैं। वहाँ बड़े जने आपन गोहूँ चाउर बेच बेच के अलगट्टे धरत बाटिन अपने दुनो बिटियन खरती, और इनके सब है बेच बेच के, कमाए कमाए के कुल अपने वही भैया भौजी के थैली में भरत हैं। कुल का बोलत हो तुमने? जौन सुनत है जी, जौन सुनत बाटे, उहे बोलत है। समझावत है कि समझ जाओ, नाहीं तो आगे चल के ना बहुत पछताबो। आज कमात धमात बाटे, आज नाहीं बचाई लेबो अपने मेहरारू लड़का खत्ती, तो कब करबो, कब बचैबो? हैं? जिंदगी भर का कमाबे करबो का? जिंदगी भर नौकरिए करबो? हाँ, ई बात तो भौजी सही कहत बाटिउ। अबहिन हमरे सब नाहीं अपने मेहरारू लड़का बच्चा के बनाई ले तो कब बनाइब? देखो, देवर बाबू के तो दिमाग तो थ्योरी का ही गए, अब अपना तनी दिमाग लगाओ। 15 लाख रुपया जब चल के आए बाटे, त कौन जरूरी बाटे लोन वोन लेवे के? हैं? कौन जरूरी बाटे? उहे जेठ जी कहत रहिन कि खर्चा कर डारो, त सब जने दियन दाता बना रहिन, लक्ष्मण भरत बना हिन, लक्ष्मण भरत। सब जने, "नाही भैया, तोहरे नाम से आवा पापा, तोहरे नाम से जमा किए त हमन के नाही हक बाटे।" बहिनिया का खाली तोहरे दुनो जन के हुए, उनके नाही हुए? वे नाही अपने तरफ से कुछ खर्चा बर्चा करिहैं? 15 लाख रुपया पाहिन, उही के शादी बियाह होई, लोन वोन नाही निकरी। लेकिन मलकिन, अब तो बात विचार कुल होई गा बाटे, कैसे काव कही, भैया के बुरा नहीं लागी? जेठ जी, हमरे पास एक उपाय बाय, अगर उपाय कई लेवा जाई ना, तो सांप भी मर जाई, लाठी भी नहीं टूटी, पैसा भी मिल जाई भैया और भाभी के कोनो बुरा भी नहीं लागी। का मलकिनिया, कौन उपाय? उपाय ई बाटे कि भैया भौजी से अपने कह दो कि लोन पास नाई हुआ था बाटे। हाँ, पर जब अइहें भैया भौजी, त मुँह बनाए बनाए के बैठी जाओ, और जब पूछिहें दुनो परानी कि का भय, तब बोलो मुँह दबाई के कि लोन पास नाई भय, अब कैसे का होई, कैसे बहिनी के बियाह होई, का करी, कुछ समझ में नाई आवत बा। तब क्या जाने भैया फिर कह दिए कि 15 लाख रुपया के चक्का जौन आए बाटे, वही से होई, जौन होई तौन। हाँ, दखिनहिया सही कहत बाटी, ऐसा कराओ। मटकी, ए मझिलकी। अरे, आई गइन बड़की जीजी जी, मुँह बनाई लियो दुनो भाई, हमरो सब बनाई ली थाई। अरे, मझिलकी, छोटकी, तुमन के मुँह काहे ऐसा बना बाटे? का भय, काहे ना उदास हो तुमने? हाँ भाई, का भय, काहे तुमने उदास इतना है? ए भैया, अब बतिये वैसे बाय। कौन बात बाटे, बताओ? ओ भैया, उ जौन लोनवा के बतिया करा जात रहा, आज कुल पता था निकालेन, अपने लोग के लोन नाई मिल पाई भैया, लोन पास नाई होई, रिजेक्ट होइगा कुल। हाँ भैया, जब से दुनो जने आहिन, तब से एकदम से ऐसे उदास बैठा हिन। कहथिन अब कहाँ से लेके आई पैसा, इज्जतिया चला जाई अब हमरे सबका भैया। अब का होई भैया, अब का होई? अगर पैसा नाई मिली, मुड़े पे शादी बाटे, कैसे का होई, कैसे नाई होई, कुछ समझ में नाई आवत बाटे। हमरो लोग जब से सुने है, मारे टेंशन से कोनो काम नाई होत बाटे। अरे, तुमने काहे ना टेंशन लिए हो? नाई लोन पास होत बाटे, ना होई। हमार आए बाटे जौन 15 लाख के चेक, उ आई जाई कामे। शादी बियाह और इज्जत से बढ़ के थोड़ी ना बाटे, इज्जत निबुक जाई, पैसा कौड़ी तो आवा जावा करी। अरे भैया, लेकिन उ तो बापा तोहरे नावे कुल जमा किए रही, उ तोहार हक बाटे, एम्हा कैसे शादी में लगाई सकत हई? अरे का हमरे सबे का लुटावत हई? बहिनी के बियाहे शादी में तो लगावा जात बाटे, काहे टेंशन लियो देवर बबुआ? तार भैया सही कहत बाटिन, इज्जत से बढ़ के थोड़ी ना हुआ था। पैसा रख के का करत जो हमरे सबके इज्जतिया चला जाई तो, हैं? ठीक है भैया भौजी, का करी, हमरे सब मजबूर होइ गए, नहीं तो सोचे रहन 15 लाख का लोन निकाल लेब, धीरे धीरे भरा करब, लेकिन बहुत सब कुछ खराब होइ गए। कोनो बात नहीं, ठीक बाटे, चलो पैसा बाय ना, ऐसन तो बाय नहीं कि अब हाथ पैर नहीं चला सकते, बाय ना ऑप्शन। चलो तोहरे लोग मुँह ना बनाओ, खुश हो, खुश होई के चाय पियो, और देखो काव काव लेके आही, कुल देख ताक लियो ठीक ठाक बाय कि नहीं। ललका जिज्जी, अपने लोग के होशियारी सक्सेसफुल होई गए। छोटकी, मझिलकी, चल तन्नो देखाई काव काव लेके आही बहिनी खातिर साड़ी वाड़ी, देख तो। ठीक है माँ जीजी, चलाओ। एक महीना बाद। अरे हमार बहिनी, आहाहा, अरे हमार बड़की भौजी। ना रो हमार ननद रानी, ना रो। ई ना समझा शादी ब्याह कई दिहन तो अब तहार नैहर खत्म होई गए। आओ जाओ, अच्छे से रहो, लेकिन बहिनी ससुरारी में कबो शिकायत का मौका ना दिहु, अच्छे से रहियो। अपने सास ससुर का कहना मानियो, अपने आदमी का कहना मानियो, सबसे घुल मिल के सबके सुन के रहियो, ठीक है बहिनी? हमार भौजी कबो शिकायत का मौका नाहीं देबे, जैसे सिखाए हो वैसे रहबे। हाँ, हमार बच्चा, जा ससुरारी में अच्छे से खुशी खुशी रहो, फूलो फलो, खूब आगे बढ़ो, खूब अच्छे से रहो। ठीक है, तब अब विदाई कराई दियो, बहुत लेट होत बाटे। हाँ, हाँ, नंदोई बस अपने भैया लोग से भेटाई लिए, मिल लिए, अपने दोनों भौजी से और मिल लिए, अपने बुआ उआ से मिल लिए, ओकरे बाद फिर विदाई करा दीत है भैया। ठीक है भौजाई। 15 दिन बाद। ए छोटका मझिलका। का हुआ बड़की जिज्जी? जाइत है हम खेते, बेथुआ थुआ खोटे, तो तोहरे दोनों जनी अपन माज ओज के अपन सोए बैठी जाई, आराम कर लियो, ठीक है? जाइत है आज बेथुआ और राई के पाता खोट के लेके आई, आज उही के साग वाग बनी। ठीक है बड़की जिज्जी। मलकिन। का भैजी? मलकिन, जाइत है हम बजारे खाद आने, खेतवा में खाद छोड़े का बाटे, तो हम जाइत है, कुछ लावा के बा तो बताई दियो। ए मझिलकी छोटकी, तोनन खातिर कुछ लावे क बा खाए पिए वाला? चाट चाउमीन मंगाई देई? हमारे जिज्जी, हमरे खातिर गोलगप्पा। जिज्जी, हमरे खातिर चाउमीन और रगड़ा। ए जी, दुइ प्लेट गोलगप्पा ले लिहो, एक प्लेट रगड़ा और एक प्लेट चाउमीन ले लिहो। तोहरे खातिर का ले आई? नहीं, हम नाई कुछ खाबे, हमरे एसिडिटी बनाई लिया था, संझा कुछ खाई था तो हम नाई कुछ खाबे, डायरेक्ट रात के खाना खाब। जाओ तब जल्दी से लौट के आओ, हम जाई थे खेते। ठीक है। बड़ा बेथुआ होइगा बाटे, खोट ली थे मजे के। हाँ, उबाल दे, दुइ दिन छौंक छौंक के साग खाबे। हमें बड़ा नीक लागत है साग, भात और मुरई। ई अननोन नंबर से केकर फोन आवत बाटे, उठाई तो। हेलो, के बोलत है भैया? बनवारी घरे ही फोन लाग है ना? हाँ, हाँ भैया, हम उन्हीं के मेहरारू बोलत है। के हो? अरे भौजाई, आपके आदमी का बहुत बुरा एक्सीडेंट होइगा बाटे। उन्हें जिला अस्पताल में हमरे सब लइके आए हई, लेकिन हालत बहुत खराब है। कहत हिन डॉक्टर कि पहले 5 लाख रुपया भरो, ओकरे बाद में फिर एडमिट करिहें। तो जल्दी से जल्दी 5 लाख रुपया लइके आओ। अरे मोरे मैया हो, ई कुल का होइगा दादा? अच्छा खासा घरा से निकलिन है। अरे मैया रे, चली देखी का हाल चाल बाटे उनका दादा। वहीं से देवर बबुअन का फोन कई देबै, पैसा का जुगाड़ उगाड़ कई के लइके आवे। कुछ देर बाद। मलकिन, हम आइ गएन। बैठा खटिया, पानी उनी ले आई, पी लियो। हेलो भौजी, हेलो, अवजिया नाहीं आवत बाटे। हेलो भौजी, कहाँ है भौजी? का कहत हू भौजी? भैया के एक्सीडेंट होइ गई, डॉक्टर नाहीं अंदर लियत हइन। काहे लेकिन? 5 लाख रुपया मांगत बाटिन तब लिहैं। का भय? ज्यादा लग गा का भैया पे? अरे बाप रे बाप, ऑपरेशन करे के पड़ी, हथवे पूरा चला गया बाटे। अच्छा भौजी, रोवा ना, रोवा ना, हम बंदोबस्त करीत है, आइत है हम लेके 5 लाख रुपया। हाँ। का बा भैया? का कहत हिन भौजी? कैसन बड़के भैया का ऑपरेशन हुआ बा? कैसे का होइ गए? हैं? कैसे एक्सीडेंट होइ गया भैया का? हाँ, हाँ भौजी, हाँ, जिला अस्पताल में ना। ठीक, हम आवत हई, टेंशन ना लियो। डॉक्टर के कहो कि एडमिट करें और इलाज चालू करें, ऑपरेशन शुरू करें। हम आवत हई पैसा लेके आए। हे भाईवा, भैया का बड़के एक्सीडेंट होइ गया बाटे, 5 लाख रुपया डॉक्टर कुल मांगत हइन, बिना जमा किहे भैया का ऑपरेशन का दिन करे के बा नाहीं चालू करत हइन। तो अपने दोस्ती यारी में ते कहूँ एक आध 2 लाख रुपया मांग और हम अपने दोस्ती यारी में एक आध 2 लाख रुपया मांग के बंदोबस्त करके लेके चला जा जल्दी से। हाँ, हाँ भैया, हम लगावत हई फोन एक दू जन पे। अरे पगलान हो का दुनो भाई? कहाँ से तुम लोग पैसा लेके आइबो? हैं? कर्जा कुआं में लेके जात बाटे बिल भरे? अरे मलकिन, तो का करी, अपने भाईवा का इलाज ना करवाई का? कर्जा कुआं में लिया पड़ी तो लिया पड़ी। अरे बड़े जने, हड़बड़ाओ ना, तनी शांत होइ जा और दिमाग से और समझदारी से काम कराओ। ऐसन का बोलत है रे मलकिनिया? हमार भाई वहाँ अस्पताल में पड़ा बाटे और तोहरे सब ने कहत बाटियो कि समझदारी और शांत होइ जाओ। तब जा कहूँ चोरी डाका कर डारो अपने भाई के नाते, जा चोर डाकू बन जा, जा। पैसा नाहीं बा, पैसा नाहीं बा, कहाँ से लइबा पैसा 5 लाख रुपया? हाँ, जातिन कर्जा कुआं मांगे, अब जे ना केहू दिए तब खिसियाई जाबो। कौन फायदा बाटे केहू से कर्जा कुआं मांगे के? बड़की जीजी के नैहर वाले हैं, थाम लिहैं, फोन करिहैं ना तो होइ जाई काम, कहूँ जाए के जरूरत नाहीं बाटे। बड़े जने नाहीं व्यवहार बनाए बाटिन, कम व्यवहार बनाए हैं। बड़की जीजी ना मांग लिहैं केहू ना केहू से, तो लोग के मुड़े पे कर्जा लेके नाहीं बैठे के बाटे, ठीक है? हाँ, शांति से बैठी जाओ सब है, कहूँ जाए के जरूरत नाहीं बा। पैसा कौड़ी भर उठी और फोन आई दोबारा तब जाओ, वैसे नाहीं जाए का बाटे। अरे मोरे मैया, का करी, कुछ सूझत नाहीं बाटे हमें। दोनों देवरे फोन नाहीं उठावत है, इतना फोन करीत है, का जनी का बंदोबस्त भय कि नाहीं भय। अबहिन इलाज भी नाहीं इनके शुरू भय, हम का करी? नंदरानी के लगे भी फोन लगाए, नंदोई कहिन हम आवत है। उन्हों लोग खान कहाँ रह गइन? लगाई देवरु के लगाई एक बार और फोनवा। भौजी हुए। उठाए के नाई बाटे फोन, करे दो भौजी के तोहरे फोन। हाँ, फोन भिड़ाए बाटी, 5 लाख रुपया जैसे उनका दादा धइके गए हैं, लइके पहुँच जाओ। नाई उठावत हिन फोनवा, का भय मिला पैसवा जो नाई मिला, का करी हम? भौजी, हे भौजी, अरे हमार ननद रानी हो, अरे हमारे भौजी, ई कुल का होई गए? कैसे होई गए ई कुल हमरे भैया के साथे? कैसे एक्सीडेंट होई गए भौजी? अरे बहिनी, घरा से नीक सूख निकली ने, कहीं ना जाई थे बाजारे खाद आने, सबसे पूछबो की ने कुछ खाए पिए के बाटे तो लेके आई। हम बताए नहीं है, ये ले आयो। देखा ना बहिनी, का होई गए। डॉक्टर हमें हथवे नाई लगावत, इनका दिन 5 लाख रुपया पहले जमा करो। उनका हथवा एकदम फ्रैक्चर होई गया बाटे, बेहोश पड़ा है इन्हें। अरे भौजी, ऐसे कैसे डॉक्टर नहीं हाथ लगावत हिन बिना पैसा का? हम आई गए ना, टेंशन ना लियो, हम ही लागे पैसा भरी थे और इलाज चालू कराई थे। भौजी, तू टेंशन लियो ना बिल्कुल भी। भैया, ये कहाँ रह गई छोटका? हाय भौजी, उनका लोग का नहीं बताई है। अब के कुल मालूम बाटे, फोनवा लगाई तो केहू फोनवा नहीं उठावत है। पहले जब लगाए रहन तो बोली नाई तो बंदोबस्त कई के पैसा, अब इन तक नाई केहू दिखाई पड़ा। अच्छा भौजी, टेंशन लियो ना, हम इलाज चालू करवाई थे, टेंशन लियो ना। चलो अपने भौजी का संभालो और हम आगे का प्रोसेस कराई थे। ठीक है जी, टेंशन ना लियो भौजी, अब कुल हो जाई, कुल सही हो जाई भौजी, कुल सही हो जाई। एक हफ्ता बाद। भैया, भौजी, ए छोटका भैया, मझिलका भैया, देखो आई गइन बड़का भैया घरे। अरे हमारे भैया, सही सलामत घरे आई गए, हमें बहुत खुशी बा। अरे हमारे भैया, ठीक हो ना? हाँ हाँ भाईवा, ठीक है, एकदम ठीक है। तोहरे जैसे हमें दुइ ठू भगवान भाई दिए हैं, तोहरे दोनों जन के रहत हमें कुछ हो सकत है? कुछ भी नहीं, हम एकदम ठीक है। हे भैया, माफ कर दियो, पैसा का बंदोबस्त नाई कर पाए रहन, नाई कर पाए रहन, कहूँ से मिलबे नाई किहा, जनबे करत हो, कैश तो इतना सारा पैसा घर पे रहत नाई, बहुत हाथ पैर चलाएन, कहूँ से पैसा नाई मिला है। हे भौजी, ऐसा ना सोचू कि हमरे सब मुँह छुपाई लिए न, बहुत हाथ पैर चलाए न, कहूँ से नाई मिला पैसा। अरे भैया, इतना काहे टेंशन लिया था बाटे? होई गा ना, अब भैया घरे चला आइन सही सलामत, पैसा कौड़ी टेंशन ना लिया हो। ललका जिज्जी देखियो, अगर 5 लाख रुपया दे देती न, कहूँ ना कहूँ से कर्जा कुआं में कई के, तो भरे के पड़ते नहीं के, बड़े जने और बड़की जिज्जी थोड़ी ना देती, वैसे नंदोई जी भर दीन, अपन बड़े जने कमाए कमाए दी हैं, उनके सिर पे बाटे। सही कहत बाटे छोटकी। अरे देवर बाबू, हम जानित है तोहर लोग अपने भैया से बहुत प्यार करेलो, बहुत मोहालो, हम समझ सकित है। जब जरूरत रहत है ना, तब नाई कहूँ से ऐसे मिलत है पैसा कौड़ी, टेंशन ना लियो। हाँ, नंदोई जी दिहे ही, धीरे धीरे अपन दे ले जाई। चला मलकिन, अब हमें अंदर लेके चलो, हम आराम करी, हमार गोड़ पिरात है। हाँ जी, चलो। ए गुठला, अब हम चलित है, कहित है ना कि तू यहीं रुक जा हफ्ता 10 दिन, तोरे भैया का भी अच्छा लागी, तोरे भौजी का भी अच्छा लागी, सेवा पानी कई दियो, तब आइब हम फिर लिया चलब। ठीक है जी, हम आपके बोलही वाली रहन, हमरे मन के बात छीन लिहो। बहुत बहुत thank you हमें समझे के लिए। अरे मलकिन, हम समझ सकित है, अब तुहें हम लेके वहाँ चला जाब, तोहार मन दिल यहीं लाग रही तो कौन फायदा? इससे अच्छा तू यहीं रह लियो, जब अच्छे से ठीक हो जाइए तो तोहार वहूँ ससुरारी में भी मन लागी। अच्छा, अब हम चलित है, हाँ? ठीक है जी, पहुँच के फोन किहो। ठीक है। 15 दिन बाद। थोड़े से और खाई लो, थोड़े से। इतना कुल्ले दवाई दर्पण खाए के बाटे, भर पेट खाना नाई खाबो ना तो चक्कर ओक्कर आई जाई। बस मलकिन, हम देखत हई कई दिन से तू बहुत उदास उदास रहत हू, का बात है? का बताई जी, बड़ा टेंशन रहत है। तार हाथ फ्रैक्चर होई गए बाटे, यहाँ दू दू ठो बिटिया हैं, कैसे पढ़ाई लिखाई जाई, कैसे शादी बियाह होई, कैसे कमाबो, कैसे का होई, कुछ समझी में नाई आवत बाटे। अरे मलकिन, तू इतना दूर तक काहे सोच के टेंशन लियत बाटिउ, हैं? हमरे दू दू ठो भाई हिन भाई, हमरे बिटियन कैसे छोड़ दी हैं? हमें अपने भाईन पे बहुत भरोसा विश्वास बाटे कि हमार भाई हमार सब कुछ संभाल ली हैं। तो तू टेंशन ना लियो, हमरे बिटियन का पढ़इहें लिखइहें, शादी बियाह करिहें, हमहू देखिहें भलिहें, टेंशन ना लियो दुलहिन तू। अच्छा, तो यहाँ पे ई खिचड़ी गुलगुला पाकत बाटे, हैं? जेठ जी बहुत ज्यादा ना ये आस लगाए हैं ललका जीजी कि इनके दोनों छोटके भाई इनके इतना कुल्ला करिहें, उनके सबके मेहर लड़के ना आए हैं इनका, जौन जिंदगी भर इन्हीं सबका लेके ढोई हैं। उहा ता दखिनहा, पहिले भी जेठ जी उतना कमात धमात नाई रही, हमरे सबके मर्दन के टुकड़े पे पलत रहीन, अब तो एकदम पूरे टुकड़े पे होइगा बाटिन। हाथ गोड़ तूर लिए हैं, का जनी सही होई, जो नाई सही होई, पहिले जैसे कमाए पइहें कि नाई कमा पइहें, उहो अब जिंदगी भर इन्हीं के लेके ढोओ, ऊपर से इनके दू दू ठो बिटिया हैं, आज पढ़ाओ, बिहान शादी ब्याह कराओ। नाही ललका जीजी, हम ऐसे ना होए द्याबै। हाँ, चलित है, अपने मर्दे से बात करित है और अपनो बात करौ। कहि दो इनके सबका ना अलगे बिलगे कइ के छाँट दियाई। सही कहत बाटू, अलगे कइ के ना इन्हें किनारे करो किनारे, नहीं तो जिंदगी भर के अपने लोग के मूड़े पे बोझ होइ जाई, बोझ। हाँ, सारा कमाई मर्दन के ई भौजाई और भाई पे लुटाई दिहैं अपने दोनों बिटियन के ऊपर। चलो ललका जीजी, चलो देखो कहाँ हैं मर्दे अपन। हमरे सभे अपने काने सुनि के आवत बाटी। ऐसे तहार बड़का भैया कहत रहिन कि हमार दोनों भाई हमें संभाल लिहैं, हमरे दोनों बिटियन का पढ़इहैं लिखइहैं, शादी ब्याह करिहैं। हाँ तो भैया भरोसा जतावत बाटिन तो ठीके करत हिन ना, आखिर हमार बड़ा भाई हैं, काहे नहीं संभारब, जरूर संभारब। हाँ, तोहरे तो मेहरारू लड़के थोड़ी ना हैं, जिंदगी भर अपने भैया भौजी और उनके बच्चन के संभारो, यह कुल करे के रहा, तो का करे आपन शादी ब्याह कइ लिहो, आपन लड़के बच्चे काहे पैदा कइ लिहो, संभालते अपने भौजी भैया का। अगर दोनों भाई का ना अपने भैया भौजी का लइके चले का बाटे, तो रहो अपने भैया भौजी के लइके, करो जितना मदद करे का बाटे। हमरे दोनों जनी चली जाइत है अपने अपने नैहरे, हमेशा के लिए तोहरे दोनों जन का छोड़ के। ई का कहत है रे मलकिनिया? जौन सुनत बाटे उहे, छोड़ के चली जाब हमरे सब हमेशा हमेशा के लिए, फिर रहो बिन मेहरारू का। जब नाई रहब ना हमरे सब है, तब तोहरे सबका एहसास हुई। हाँ, तब देखी तो तोहार भैया भौजी कैसे तोहरे सबके साथ दियथिन। फिर कहे का चाहती, तब का करी, का करी हमरे सब? बोलो, जौन कहबू तौन करब, बोलो। हमरे सब यह चाहित है कि अपने भैया भौजी का अलगे बाँट दियो, उन्हें सबके अलग कइ दियो, अलग आपन करे खाए कमाए। ठीक है मलकिन, जैसे कहबू वैसे करब, लेकिन हमरे सबके छोड़ के जाए का बात ना करो। हम आजे भैया से बात करित है कि आपन देख लिहैं, आपन कमाए धमाए, आपन मेहरारू लड़का संभारे। हाँ ठीक है, चलो बात करो अब। चलो अब दवाई दर्पण खाए लिहो, सोवाई दिहन, अब आराम से सुता। हे भैया, भौजी। हाँ देवर बबुआ, का भय? अरे भौजी, कुछ जरूरी बात करे के बाटे आप दोनों से। जरूरी बात? कैसन बात भय? बोल, का भय? भैया हो, उ का है ना कि हमें सबके अलगे हुए के बाटे। अब हमरे सब आपके साथ में नाहीं रह सकते। ई का बात करत बाट्यो देवर बबुआ? ई का कहत हो? सभे अलगे बिलगे हुए चाहत बाट्यो, लेकिन का भय? अपने लोग तो इतने अच्छे से रहा जाता है, का परेशानी बाटे देवर बबुआ? उ का है भौजी कि कौनो परेशानी नाई बाटे। हमरे सब सोचित है हँसी खुशी से आपन आपन सब देखे सुने, उ ठीक बा, बाद में झगड़ा बवाल हुए और कुछ हुए, गाँव गढ़ी वाले मजा लिए, इससे अच्छा अपने अच्छे से समझौता कइके आपन अलग बिलग होइ जाए, उ ठीक है ना? हाँ ना बड़की जीजी, आज नहीं बिहान तो होही का बाटे, तो काहे ना अच्छे से फैसला कइके आजे होइ जाए। हाँ, हाँ भाई पट्टीदार, के इतना दिन लइके चलत है, अपने लोग इतना लइके चला गए, उहे बहुत बाटे। हाँ, अब बाटे बखरे से के बचा बा जौन अपने लोग बच जाबे, एक न एक दिन तो होही के बा, तो आजे ना होइ जाए। अरे तो छोटकी भौजी, बड़की भौजी एकर समय रहत है। देखत बाटू बड़के भैया के इतना बड़ा एक्सीडेंट भय बाटे, अपने हाथ पैर पे वो खड़ा नाई है। यही वक्त पे तोहरे लोग कहत बाटू अलगे बिलगे हुए के, ई बहुत गलत करत हू दोनों भौजी। देखो ननद रानी, तुम्हें बीच में बोले का जरूरत नाई बाटे, तू पराए घर के होई गए हो, ठीक है? तो ई हमरे सबके घर के मैटर बाटे, तो तू ना बोलाओ। ऐसे कैसे ना बोली भौजी? कैसन बात करत बाटू? शादी ब्याह होई के तब हमरे परिवार पे, हमरे नैहर पे कोनो हके नाई बाटे, हैं? ई गलत करत बाटे भौजी लोग, तो लोग बहुत गलत करत हो। अहे भैया लोग, तो लोग जौन भौजी के कहे में आई के ई कुल करत हो ना, कुल समझी थे हम। शुरू से ही दोनों भौजी बड़के भैया और बड़की भौजी के ना पसंद करत रही, देखे जरा सुलगत रही। आज जब भैया चोटाई गई, एक पैसा कमावे लायक नाई है, तो तोह लोग अलगे करत बाटो। इतना तोहरे सब नीच होई गए बाटो, हम ना जानत रहन। हमरे शादी के टाइम पे भी तोह लोग होशियारी लगाई के 15 लाख रुपया जौन रहा, उहो भैया के ले लिहो। ओकरे बाद जब जान गयो कि अब भैया एक पैसा कमावे लायक नाई है, निठल्ला होई गए हैं, तो उन्हें सब जने अलगे करत बाटो। इतना सब जने होशियार होई गए हो। ए भैया, चलो दोनों भौजाई पराए घर से आए हैं, वे नहीं समझत हैं, लेकिन तोहरे दोनों जने तो समझत हो। आज जौने मुकाम पे खड़ा हो ना, ई भैया भौजी के वजह से खड़ा हो। हाँ, अगर भैया भी ठान लेतिन कि हमें पढ़े के बाटे, तो वे पढ़तिन, आज तोहरे जगह पे वे खड़ा होतिन। लेकिन नहीं, तोहरे दोनों जन के बारे में सोचिन, आपन सब कुछ त्याग के तुम्हें पढ़ाइन, और तू इतना बड़ा धोखा दियत बाटे। ए ननद रानी, ज्यादा बोलो ना, जितना तहार बड़का भैया भौजी किए हिन ना, उतना हमरे सब बहुत कियन। कई के ना चुकता कई दिए ही चुकता। हाँ, हमरे सबके कुछ सुने सुनावे के नाई बाटे, अलगे होए के बाटे तो अलगे होए के बा बस। ठीक है, लड़ो झगड़ो मत, तोहे लोग इहे फैसला लिए हो तो हमें मंजूर बाटे। तोहरे सभे जौन हिस्सा बकरम जौन लियो के बा ले लियो, हमें कुछ नाई देबो तब्बो हमें माऊ बाय, अपन करो खाओ, अच्छे से रहो बस। अरे बड़का भैया, ई का कहत बाटे हो, हैं? बहिनिया, जौन कहत हई सोच समझ के कहत हई। जाए दो, अलगे बिलगे होए से इन्हन के खुशी मिलत बा तो हम खुशी खुशी अलगे होई जाबे, बस इन्ने खुश रहें। ए बड़की भौजी, ई का कुल बोलत बाटिन बड़का भैया? ननद रानी, जौन भी तोहार भैया बोलत हिन, ठीक है बोलत हिन। इनके सभे जब ठानी लिए हिन कि हमरे सबके अलगे करे के बाटे तो कह दिया, कोनो तकलीफ, कोनो दिक्कत नाई बा। 10 दिन बाद। बड़की भौजी, छोटका भैया, दोनों भौजी बहुत गलत किहिन तोहरे लोग के साथ में। बताओ, अपना सब जनी पक्के का घर ले ली, आ तुहें यह माटी कूटा वाला घर दे दिए हैं, आ घर में चूल्हा नाई बरा बाटे, आज एक हफ्ता होई गए, तो लोग भूख से एकदम तड़पड़ाती हो। हम इन्हें फोन कइके बोलाए ही, भौजी कुछ न कुछ ये रास्ता जरूर निकलिहैं, बतइहैं आप लोग के कमाए खाए का। अरे ननद रानी, काहे नंदोई के इतना परेशान करत हो? कम एहसान बाटे? ऑपरेशन हुए के हॉस्पिटल में सब चार्जो नहीं तो भरे रही, हम तो उ तो चुकतो नहीं कह पाएन, ऊपर से तू और परेशान करत हो। अरे भौजी, कैसन बात करत हो? महतारी के मरे बाद हमें कभो एहसास नाई भय कि हमरे महतारी नाई ही। अपन बिटिया खान हमें पालिउ पोसिउ, इतना बड़ा किहु, शादी ब्याह किहु, आज इतना मुसीबत तोहरे ऊपर पड़ा बा तो हम तोहार साथ छोड़ देई? जेठला, हम आई गएन। आओ, आओ नंदोई जी, बैठो, आओ। अरे भौजी, ठीक है, हम कुछ सुनेन है, बहुत तकलीफ है, ऐसे नाई करे के रहा छोटके भैया लोग का। हे जी, बहुत गलत किही दोनों भौजइये, राशन पानी तक के नाई दिही हैं, और कुछ घर में बाटे नाई कि खाए बनाए ली इनके सब है। कुछ रास्ता बताओ कि कुछ करें इनके सब है, अच्छे से करें खाएं। भैया के देखा तो बाटो खटिया पकड़ लिए हैं, अब ये भौजी हैं खाली। गुठला हो, तुही कहत रहिउ ना कि हमार बड़की भौजी खाना बहुत टॉप बनावत ही, बहुत बढ़िया बनावत ही, तो हमरे दिमाग में इहे चलत बा ना कि एक ठो ठेला लगवाई दिए, तोहार भौजी बनावे, दू दू ठो बिटिया हइये हैं, अपन मदद करिहैं, और ज्यादा ना कुछ नहीं, बस छोला पूरी लगइहैं ना, कहूँ ऑफिस ऑफिस या स्टेशन स्टेशन के पास में, बहुत बिकाई, बहुत बिकाई। अरे भैया, उ कुल तो ठीक बाटे, लेकिन हमरे सबके पास इतना भी बजट नाई बाटे कि इतना बड़ा हमरे सब काम कर पाई। भौजी, टेंशन काहे लियात बाटू? हम हई ना, जितना पैसा कौड़ी लागी ना, कुल हम लगाइब। और हम तहार दुकान खोलवाए के रहब, खाली बस आपके मेहनत करे के पड़ी, खाना बनावे के, छोला पूड़ी और सलाद वलाद बस। स्टेशन के पास हम लगवाए दियब ना ठेला, और बढ़िया से बिक्री हुई तहार, बहुत बिक्री हुई। और ज्यादा देर नहीं, बस 1-1.5 साल में ना सब कुछ सही हो जाई, सब कुछ। और जब बढ़िया से चले लागी तो वहीं जर जमीन लेके ना होटल वोटल भी खोलवाए दिया जाई, अच्छे से करो खायो, कोनो टेंशन नहीं रही। नंदोई जी, इतना बड़ा एहसान ना करो, हम नाई चुका पाइब। एक तो 5 लाख का कर्जा अभी हम हइये है तहार, और ना कर्जा हमरे ऊपर लादो दामाद जी। ए भौजी, हमें लागत है ना आपन तू नाई समझते हो, पराया समझे लियो हमें, पराया ना। ए ननद रानी, कैसन बात करत हो? हमरे दुई बिटिये नाई, हमरे तीन बिटिये ही। कब्बो भी हम आपन तुहे ननद नाई, आपन बड़ी बिटिया समझित है। तू कैसन बात करत हो? बिटिया भी मानत हो, अब कहना भी नाई मानत हो बिटिया का। कहा थी ना जौन तौन मान लियो, मान लियो भौजी, सब कुछ ठीक हो जाई। हमहू रह के कुछ दिन आपका मदद कराई दिया भाई। भैया, भौजी का समझाओ। का बताई बिट्टी, हमरे तो खुदे नाई समझ में आवत बा, हम खुदे इतना शर्मिंदा लाचार हई। हमरे वजह से हमरे परिवार के काव काव करे के पड़त बा, काव काव झेलत हिन। ए जी, कुल ना बोलो, हमरे सब बहुत ठीक है, हम करे के लिए तैयार है, हम बनाइब खाना और बेचब। हाँ, टेंशन ना लियो, हम सब कुछ ठीक कर दिया भाई। हाँ नंदोई जी, हमार दुकान दौरी कुल खोलवाए दियो, हम जब अच्छे से कमाए लागब ना तो एक एक पाई हम आपका लौटाए देब। हम रेडी है खाना बनावे के लिए और बेचे के लिए। अपन काम करे में कौन शर्म बाटे? जौन काम करी थे अच्छे से करब, मन लगाई करब, अपने परिवार के अच्छे से चलाइब, इनके दवाई दर्पण भी कराइब, अपने दोनों बिटियन के पढ़ाइब लिखाइब। ई भय ना भौजी बात। अब मन लगाए के अपने लोग काम करा जाए, देखो बहुत जल्दी सक्सेस मिल जाई। 5 साल बाद। हे जी, आज 4-5 दिन से घर में चूल्हा नाई बरा बाटे, खाना पानी नाई बना है, लड़के भूख के मारे छटपटात हईन। कुछ लौते खियाए पियाए देतेन। काव ले आई मालकिन, काव ले आई? जनते हो जेबी में फूटी कौड़ी नाई बाटे। एक साल से बैठ के खावा जाता बाटे, नौकरी बाहर छूटी गा है, कहूँ मिलतो नाई बाटे कि नौकरी कैली, पैसा कौड़ी कमाई, घर परिवार चलाई, कुछ समझी में नाई आवत बाटे। एक्के लागे दुई के दोनों भैवा के नौकरी चला गया बाटे। ऐसन कुल दिन देखे के पड़ी, कभो सोचे नाई रहन दादा, का हुई अब। मलकिन, बुरा ना मान्यू, ई तोहरे दोनों जन के वजह से ही कुल दिन देखे के पड़त बाटे। हम अपने भाई के साथे बहुत गद्दारी किहे रहेन ना, यही नाते आज हम भोगत हई, भोगत। जौली साथ में रहिन तौली कितने अच्छे से सब कुछ चलत रहा, कितना अच्छा सब परिवार रहा, लेकिन तोहरे दोनों जनी मारी हमार पूरा परिवार बिखेर दिहू। जौने वक्त पे हमरे सब उन्हें अलगाए रहेन ना, घर में बूजी भांग नाहीं रहा, तोहरे दोनों जन के वजह से उनके सबके मड़ई में खदेर दिए रहेन, अपने लोग पक्के के घर में राशन पानी तक के कुछ नाहीं दिए रहेन। लेकिन आज देखो हमरे सब कहाँ है और भैया भौजी कहाँ हैं। खाना बनाए बनाए, बेच बेच ठेला पे होटल खोल लिहीं भौजी, होटल। कितना कुल मनई काम पे लगाए हैं, घर दुआर देख लियो, बंगला बनवाए हैं, गाड़ी मोटर नौकर चाकर कुल हई गा हैं भौजी का। तो भैया केउ कहे नाई बाटे, जेकरे केउ नाई होत है ना, ओकरे भगवान होतिन भगवान। तो उनके सबके हमरे सब नाई भएन, तो भगवान साथ दीन है। अपने लोग ना मेहरारू के सुनि के ना बहुत गलत करा गा है। ए जी, हमरो सब अपने किए पे बहुत पछतात है। जेठ जेठान के हमरे सब देख कब्बो नाई सजानन, देख के जरते रह गएन। जेठ जी उतना कमात धमात नाई रहिन, हमरे सब सोचन जिंदगी भर ऐसे ही हमरे सबके मूड़े पे भार रहिहैं। ई नाते हमरे सब अलगाए दिएन ओन्ने। हाँ, बहक गए रहन, हमरे सबके दिमाग घूम गया रहा। हमरे सबके न मिलके बड़की भौजी और जेठ जी से माफी मांगे के चाही। हाँ जी, बड़की जिज्जी से मिलके ना माफी मांगे के चाही, माफी, गोड़े गिर के माफी मांग लिया भाई। हाँ, किया जाने बड़की जिज्जी, आ तोहरहू दोनों जन के अपने होटल में कोनो काम वाम दे दिए, आ हमरहू सब है अपन मिलजुल के अच्छे से फिर से रहा जाई। चला तब, चला बड़की भौजी और भैया के घरे, चला माफी मांग लिया जाए, काम दिहे चाहे ना दिहे, लेकिन माफी मांग लिया जाए। ऐसे भौजी के साथे नाई करे के रहा, भैया के साथे, देवता के जैसे हमरे भाई के हमरे सब ठुकराई दिहन। अरे बिटिया, ई कुल का पहिने हो? आपन मर्यादा नाई भूले के चाही। भले कितना भी पैसा कौड़ी इंसान के पास काहे ना आई जाए, लेकिन इज्जत, इज्जत से बढ़ के कुछ भी नाई होत है। जैसे दीदी तहार सलवार सूट दुपट्टा ओढ़ के पहिन ओढ़ के चलत ही, वैसे तुहू पहिना ओढ़ो बिटिया। अरे मम्मी, आजकल ऐसे ही सब पहिनत है, फैशन है। हमरे सहेली के बर्थडे है, वही में जाइत है मम्मी, जाए दो ना। नाही बिटिया, बर्थडे में जाओ, हम नाई रोकब, लेकिन ई कुल कपड़ा पहिन के नाई जाए के बाटे, ठीक है? ठीक है मम्मी, जैसन कहो वैसे रहब। बाप रे बाप, छोटकी बिटिया तो बड़की जीजी के जैसा अंग्रेजन होई गई, कितनी सुंदर ही। ठीक है बिटिया, जाओ कपड़ा बदल लियो, और हमें भी जाए के बाटे अभी होटल में, बहुत लेट होत बाटे, तहार बप्पा अकेले ही वहाँ पे। ठीक है मम्मी, लेकिन देखो ना पीछे केउ आए बाटे अपने, देखो के आई गए सुबेरे सुबेरे। अरे दोनों देवर बबुआ, छोटकी मझिलकी, तोहरे लोग? हाँ बड़की जीजी, हमरे लोग। ए मलकिन, कहाँ है उ? होटले में बहुत भीड़ लाग बाटे, चलो जल्दी से सम्हारो। अरे दोनों भैया हमरे घरे, ऊ कैसे? अरे हमारे भैया, अरे हमारे भैया, हमन का माफ कइ दिया, हमरे सबसे बहुत बड़ा गलती होइ गए। हे हला बड़की जीजी, हाथ जोड़ के माफी मांगित है, आपन छोट बहिन समझ के हमें माफ कइ दिया। तोहरे साथे जौन भी गलत भय ना उ घर में, हमरे ललका जीजी के वजह से भय है। तोहरे देवरन के कौनो गलती नाई बाटे, उनके सभे तो बहुत जानत मानत रहिन, लेकिन हमरे सभे उनके मन में ना तोहरे लोग के प्रति फूट डाल दिहन, फूट। ई जौन अलगे बिलगे भय रही, ई कुल जौन घर में छोटा मोटा कहानी बना, उ कुल हमरे ललका जीजी के कहे पे कुल भय है। हाँ बड़की जीजी, हमरे दोनों जन के वजह से आपके बहुत परेशानी झेले के पड़ा है। हमरे सब जौने वक्त पे तोरे सबके अलगे बिलगे कइ दिहन, तोरे सबके परिवार के सहारा के जरूरत रहा, उस समय हमरे सब तुहें घर से निकाल दिहन। बहुत घमंड रहा कि हमरे सबके मर्द नौकरी करत हिन, तहार मर्द निठल्ला है, लेकिन हमरे सब नाय जानत रहन, हमरे सब नाय जानत रहन कि किस्मत कबो भी केहू के पलट सकत है। हाँ भौजी, एक साल से हमरे सब घर पे बैठा है, नौकरी वोकरी छूट गया बाटे, बहुत नौकरी ढूंढत है, मिलते नाई बा, घर में खाए के लाना पड़ी गया बाटे, लाना। अरे बाप रे बाप, तो पहिले काहे नहीं बतायो भैया? इतना दिक्कत में तोहरे सब रहे हो, आय? हाँ भैया, आखिर हमन का पराया समझ लिहे का? काहे नहीं बताए हमन का? कौन मुंह लगाई के बताई भैया? बहुत नीक किहे है का हमरे सबे तोरे लोग के साथे में? कौन मुंह लगाई के आई, कैसे बताई? इही नाते मारे शर्मिंदगी के ना आ पायन। आज बहुत हिम्मत कई के आई भैया, हमन के माफ कई दियो, माफ कई दियो भैया। ए छोटका मझिलका, कबो भी पैसा कौड़ी धन दौलत पे ना घमंड नाई करे के चाही। घमंड केहू का चला नाई बाटे तो तोहर लोग के कैसे चली? कबो भी घमंड नाई करे के चाही। सही कहत बाटिउ जिज्जी, हमरे सब बहुत घमंड किए रहन अपने मर्दे के नौकरी चौकरी पे कि हमन के मर्द तो इतना इतना कमाते बाटे, हमरे सब खूब मौज से रहबे। लेकिन भगवान के लीला केउ नाहीं जानत है, हमन के घमंडवा तूर दीन तूर। अच्छा ठीक है बाटे, टेंशन ना लिया, अब आज से तोह लोग का कोनो परेशानी नाहीं होए दियाबइ। आज से तोह लोग यहीं पे रहो और करो खाओ अच्छे से। हाँ, पैसा कौड़ी की भी टेंशन ना लियो। हाँ भावे, भौजी के होटल बाटे तो वही में तोहरे दुनो जने काम बूत पे लग जाओ। ऐसे भी बाहरे कमाने इतना कुल काम बूत करते हैं, तोहरो लोग लग जाओ, अपन करो। अरे हमारे भैया, तोहरे लोग के साथ इतना गलत किए, हमरे लोग का भी अबहिना इतना समझत बाटे, मानत जाओ, बहुत बड़ा गलती होइ गया भैया, माफ कइ दियो। हाँ, हाँ भैया, माफ कइ दिहन, तोहे लोग का अपने गलती के एहसास होइ गए, माफ कइ दिहन। लेकिन कभो भी ऐसे केहू के साथे नाई करे के चाही, केहू के मजबूरी का फायदा नाई उठावे के चाही। हाँ छोटका मझिलका, हमरे सब तुम्हरे सबके माफ कइ दिहन। अब हम अकेले नाई है, अब हमरे तीनों देवरान जेठान मिलके काम करा जाई होटल में। ननद रानी गुठला सुनिहैं ना कि तीनों जने सब फ्रिया के होई गई, उनके तो खुशी का ठिकाना नाई रही, ठिकाना। चलो अंदर घर के खाए पी लियो और एकरे बाद बिहान से फिर हमरे काम में मदद किहो, करबू ना? हाँ, हाँ, बड़की जिज्जी जरूर करबै। हाँ जिज्जी करब। ठीक है, चलो बिटिया अंदर है, खाना पानी लगवा दीत है, खाना पानी खाओ और आराम करो। ठीक है जिज्जी।